वह गए, वह गए, मार, मार। अरे तो कल्लू, जवन मेर तोहार मोबाइल देखाई है ना, वही हिसाब से तोहरे चश्मा नाई, दूसर आँख लगवावे के परी। औ मम्मी, हमरे हिसाब से जवन मेर तोहार बोलाई है ना, तोहरे दूसर जीभ लगवावे के परी। कल्लू, कबो कबो हम्मे डाउट हुए लागत है कि तू हमरे लड़िका हुओ। मम्मी, कबो कबो हम्मे डाउट हुए लागत है कि तू हमार सौतेली मम्मी हुओ। देख कलुआ, गुस्सा तो लगुआए ना, नाही तो अपने से बराबर उठाई के पटकूंगी, छितराई जाओगे। मम्मी, तुम हमेशा मारे काट वाली बात करती हो, कहीं पापा तुम्हें पाकिस्तान से तो नहीं लाए हैं? जैसे बाप वैसे पूत, काम कई न काज कई, दुश्मन अनाज कई। थरिया भर खाई लियो, दिन भर घूमो। हमरे घर में कौनो चीज फालतू है तो ऊ है एतई। ज्यादा लंतरानी न मारो ये मम्मी, हम्मे सब पता है। अब्बे कफन ओढ़ ली तो भुलुक्का चुवैबू, भोकार छुअड़ रोइबू, हाय रे हमार कलुआ। घर के मुरई साग बराबर, सामने हयन तो कौनो कीमत नाई है। अब्बे दिल्ली, बम्बई, बनारस, पटना और लुधियाना चला जाई ना, दिन भर में 12 दाई फोन करबू, कल्लू भैया खाना वाना खाए कि नाई? हम जानित है, तै सबका बिगाड़े दियत है गाँव भरे मनइन का। तोरे बड़के बप्पा वैसाइत बिगाड़ा जात है तोके देख के। अरे मम्मी, तू नाई जनती, गुड़ के बाप कोल्हू वही है, सरदार वही है, हमरे लोग तो चेला हुई उनके। वही तो कहत है तै सरदार हुअस, गाँव भर के लड़कन का तै बिगाड़े है। अरे कल्लू, का हुअत है हो? भंडारा बड़के बप्पा। अरे लावो दुई चार पूड़ी हमहू खाई ली। यह भंडारा में पूड़ी नाई, जूता चप्पल यौ लात बटत है। बड़के बप्पा खाबो? ते काव कहत है रे? तै हसाइत कुछ ज्यादा ही बिगड़ गए है। सही कहित है बड़के बप्पा, मम्मी हमरे आज गुस्सान हिन पापा के ऊपर, तो उनके कुछ बनाए बिगाड़ नाई पौती तो कहत ही हम ही पर गुस्सा उतार दी। वैसे दोस्त ना कम तुहू नाई हो, हम्मे तो लागत है ना तै अस्पताले में बदल गए है, चाहे दखिनहा बुराई मान जाए। तोर लक्षण न तोरे मम्मी से मिले और न तोरे पापा से। लक्षण वक्षण कुछो नाई, ई तो संगत के असर हुए। तू ही बिगाड़े है हम्मे ये बड़के बप्पा। ए भैया, हम तो नाई बिगड़ित है केहू का देख के। हमरे बगली तू बैठ के चाहे दारू पियो और चाहे गांजा और चाहे भांग खाओ, चाहे मुर्गा और मछरी, हम्मे अपने से मतलब है कि तुहसे? हमरे मुँह मा तो कोई घुसेड़ नाई दी कुछ, लेकिन देख के मन तो बिगड़बे करी। बनवारी अपने मन पर काबू रखत है। ई कल्लू के मन नाई हुए कि केहू के बीड़ी पियत देख लिए तो अमली आई जाई। हम जानित है बड़के बप्पा, तोहार नजर कहूँ और और निशाना कहूँ और है। हमही का चाहत हो कि निपट जाए बड़के बप्पा। हम कवन तोहार मेढ़ी काटे ही, बिगहा जोते ही? काहे हमरे घर मा कलेश करावत हो? तै अपने यस जानत है, जैसे तै सबके घर मा कलेश करावत है, वैसे हमहू का समझत है। अच्छा, तू ही बताओ, हम फ्री फायर खेलित है, हमरे मम्मी के काव जात है? आँख हमार खराब होई, मोबाइल हमार खराब होई, नेट हमार बर्बाद हुअत है, और जवन तै बर्बाद हुअत है ऊ, चलो हमहू बर्बाद होइत है। मोबाइल बातचीत करे के लिए हुअत है, गेम खेले के लिए नाई। तो चप्पलवो तो गोड़े में पहिरे के लिए हुअत है, मारे के लिए नाई। तबो तो दनकाई दियत हू जैसे दाँव पावत हू। देखेउ, देखेउ बड़े जने, ऐसे ही जबान लड़ावत है। हाँ, तब का, सही बात केहू का थोड़ी ना हजम हुअत है। और झूठ कल्लू बोलते नाई, चाहे मूड़ी कट जाए। देखो, देखो बड़े जने, तोहरे डायलॉग कॉपी किहे है ई। ऐसे कहत कहत कहि देबू, इहो तोहरे कॉपी हुए। तू मेहरारून के कवन भरोसा? हाँ, बाझ जाए बनवारी हिस्सो देख परे। कुछु कहत हो बड़े जने? हाँ, इहे कहित है कि सुधर जा भैया, हम बिगड़े कहाँ हई? तू जाओ बड़े जने, आपन काम करो, ई है आई बहा, एकरे चक्कर में ना परो, ई बिगड़ गए है। हाँ, हाँ, दखिनहा, अबही किहे तो सही बात कहियो है, तोहार बात हम्मे अच्छा लाग, तो बतिये उनके अच्छा है। मेर ही हमसे पूछो, हम भुक्तभोगी हई। दूर के ढोल सुहावन लागत है। देखत हो, देखत हो बड़े जने एकर कमीनापना। हम तो कहित है दखिनाही कैसे एका झेलत ही। हे हरि राम कृष्ण जगन्नाथम, प्रेमानंद महाराज, लड़के पड़के दियो तो शुद्ध दियो, चाहे चार दिन बाद दियो। आजकल ऊपर वाले लड़का नाई, सोझे बाप पैदा करत हैं। बड़े जने हम तो कहित है, अब की जाओ बम्बई, यहू का लिहे जाओ। ई एतना बड़ा दलाल है, हमहू का बेच ली, हम जानी नाई पइबै। यका तू ही झेलो ए दखिनहा।